ले हाथ में पहले। अच्छा बिट्टी, एक बात बतावा। हाँ, बतावा। जौन तोहार भौजी हईन, तोसे लड़तीन झगड़तीन त नाही? खा जा, खा। का बड़ा फैशन में चलत हऊ? नाहीं त काउ करी, काउ करी बताओ, फुहरे नी नाहीं चली, अपने नैहर चलत ही तो। हे झोलवा लाई ले तू ना। देख, हम अपने नैहरे तोहे लिया चलत ही, बहुत बड़ी बात है। काहे का अगर अब ज्यादा कहबू झोला झोला ले ला, तो हम तोका मार के भेज देब तोरे घरे और हम चली जाबे अकेले। अच्छा चला। हाँ, चलत ही। देखा, हमरे घरे जैसे चलू ना, हमरे बाबू के, माई के, हमरे भौजी के, हमरे भाई के ना तुरंते गोड़ छुई लू। ठीक बा। के चला तो तोका सहूर बताओ, ते चिल्ला जिन, हमें बता देत ही। हाँ, ठीक बा, चला। तार भैया वैया रहन का भवा? कहाँ हमार भैया वैया रहन है? तो इन तक है रहू। हाँ, तो बोलाए रहे, ना आए, ते में हमार कौन गलती है? हाँ, तो चला अब। देखा, पहले सुन ला, अब्बे जैसे चलब हम अपने नैहरे ना, हमार भौजाई तुरंते हमार गोड़ो पकड़ के लटक ले और हमार भैया ना तुरंते खाए वाला लेके एकदम गाज दे। हाँ, चला देखत हई। रुका, अपने भाई के लिए फोन लगा दे, देखी कहाँ बाटे। हाँ, लगावा। का तोर चक्कर आवत का? हाँ, यही खातिर तो। उठौबो ना करत कि रहवा कब फोनवाऊ। रुका, घंटी जाचो मार रहू। हेलो। हेलो। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का रे कुकुरो, ते काव करते? तोर मोबाइल जरे चली गई, ओफर पर गई बाटे कि एकदम फाट अलगाई गई बाटे। अरे, यहीं सोवत रहता हूँ। अरे नदी गाड़ू, कब से फोन चापत है, उठाए नाहीं पावत है, और घामे में हम इतना करिया गया, सती हो जाते घरे आवत आवत। का बा? अरे नदी गाड़ू, हम गेट से निकल गए, बस घरे पहुँचे वाली है। ठंडा, chowmein, Manchurian, rice, burger, pizza पूरा लाके रख दी है। चल ठीक बा। हाँ, घरे आओ तो किस कहते चल ठीक बा, तोसी बड़ी है ना हम। हमसे बड़ी है रे। अरे मान लो तोसी छोट ही, कदर कर, हमारी इज्जत दे हमें। ठीक है, ठीक है। हाँ, तो हमार ननदिया बाटे सो तो बहुत भुक्खड़ है ही, ओका भी कुछ लाए दे है। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा, रखत ही। रख। देख, हमार भाई बहुत अच्छा बाटे। अबे देखो, जैसे चलब ना, वैसे इतना इतना सामान आए जे हमें खाए बदे। हाँ, चला देखत हई। हाँ, आवा। हाँ, चला। चौरा इतना किराए गवा बाटे ना कि हमार बिने के रसको मनई नाई करता। ई कोटा वाले नदी गया ना किरहा सरा चाउर दई देही, लई जे बनवा तहार सके गर्ज हो बनवा खा, चाहे जिन बनवा खा। मोर तो मन करता ना कैसे कुल लोकाई दे चौरा। सुनत हो? सुनाया बाद में नदी ग्याड़ू, चप्पल पहन के चटाई पे का करे चढ़ी आया? हम देखत हा चाउर सूपे में ले हई, पछोरत हई, बनवत हई, इहे पे हम रखब चटाई पे। दूर बैठे ना, ना कि हम सुपवा में हलाई। हाँ, त काउ करे चटैया बैठा हा चप्पल पहन के, नीचे ना उतर सकत रहे, चप्पल में तोर माटी लग जाए का? अब फालतू बास बकवास बाद में क्यों, ठीक बा? जौन लील गाय मोले हो, तोहार छोटकी बहिन आवत आए, ओकरे बरे जा ठंडा नमकीन लेके आवा। हमार छोटकी बहिन आवत यहाँ? हाँ। हमार बहिन आवत यहाँ, हमें नाहीं पता, तोहे कैसे पता हमार बहिन आवत यहाँ? अरे, हमरे लगे फोन करेन, कहिन जीजा जौन आए, मेरे दीदी के मोबाइल स्विच ऑफ, तोरे लगे फोन करता ही, अब हमका लिया ले, हम जौन आए, गए ना आने उनका। हमार बहिन आवत यहाँ? हाँ। अच्छा, कहाँ पहुँची है ना बा? गेटी पर से निकरी है, जानता हूँ। चार चक्का से ही? चार चक्का से नहीं, जहाज से आवत हैं, जहाज से। देखा, मजाक जिन कर, बताओ, चार चक्का से ही कि दो चक्का से? पैदल आवत हैं, पैदल। अरे मोरी मैया रे, जर जा सुलुक जना दे ग्याड़ू, हमार बहिन पैदल चली आवत यहाँ गेटी पर से, इतना कड़ा घाम बाटे, उन्होंने इतना गोर गोर रहिन, जो ना झुराए के राठा हो जाए, तोरे लाज शरम बा, लिया ही ना आए पाए हमरे बहिनी के। अरे तो पहले अगर बताए होते ना, जाके लिया ले आइत, हमका लेट बताइन है। एक काम करा, हाँ। तू फटाक से जा बाइक से लिया के आओ हमरे बहिनी, जा। अरे अब नजदीकाए गए होइहैं। अरे त नजदीकाए गए हो त का बा, घमुआ इतना तेज है, उनके कपड़ा सपड़ा फाट जाए। लेट ना करा, मैं पहुँच जाए, जानता हूँ, जा जौन ठंडा होई, एकदम बढ़िया स्प्राइट उस्प्राइट, फर्स्ट क्लास नमकीन और लेके आवा। हाँ, हाँ, जाते ही। नमकीन, ठंडा, स्प्राइट, मिठाई, लड्डू कुल लेके आओ। हाँ, हाँ, तुरंत लेके आवा। और सुना, जौन ठंडा रहे, वही लाऊ। अरे, दुकानी में केहू बाटे? अरे, जल्दी आवत हूँ। अरे, बाटे कि सोई जात गया दुकानी में? हाँ, बोला, का हुआ है? हे भैया, हे, हाँ। आज हमार बहिन आवत यहाँ, एक काम करा, ठंडा और नमकीन दई दे जल्दी से। के नमकीन चाही? एक ही नमकीन दई दा और एक ही ठंडा दई दे छोटका। ठीक बा। हाँ, जल्दी दा, हमार बहिन बेचारी पहुँचत नहीं। नमकीन पकड़ा। हाँ, और ठंडो लियाओ जल्दी। ला। हाँ, ला पैसा। हाँ। ना देख गाड़ू, देखा, इहाँ बैठ के चाउर बनवत है, इनकर मेहर मर गई, बफर पर गए बाटे, और हम घामे में साथ आवत एकदम करिया होई गई, मार गोड़ जड़ गए, गोड़े में इतना बड़ बड़ छाला पड़ गया, आई नहीं पाए ले आवे। कम बोला, सांस ले ले, छोटवा रहू, बड़े को हम चढ़ लेता हूँ, दबाई देबू हमका, मर जाब। अरे हे, इतना वजन नहीं दबाई दे, मर जाबा। देखा, तोहार छोटवार बहिन है ही, अरे घर में दुलारी लड़की रहे, हुआं जाए के बाद एकदम करियाई गए है, और आवत देखो इतना बड़ा बड़ा छाला पड़ गया, देखत है। अगर पहले बताए होतू, पहले फोन किए होतू, तो का है कि हम गाड़ी से ले आए ले, ठीक बा, लेकिन जब आधे रास्ता आए हो, तब हमरे लगे फोन करता हूँ। अरे किराहू कुकुरऊ, अगर तोरे इतने सहूर होतइ ना, छोटवार बहिनी चला त हुआँ से लियाई आवइ। का रे, बताओ तो डांगर ओंगर खाए का, कस तोर मुँह ना लाल बा? हाँ? लिपस्टिक लगा ही लक्ष्मी के, तोहर मेहर लगावत है ना जनता? लिपस्टिक आई? मैं तो कई चप्पड़ मारब, अपने मेहरी से ना पूछतो, अपने मेहरी के लाई लाई 12 किस्म के देत होबा। हम तो सोची सड़ा कुत्ता उत्ता खाए, वही लाग लाल लाल। गोड़वा ना छिपाओ तो हो। छुआ थाई। ठीक है, ठीक है, ठीक है। माई हमार कान, ये देखा, ये हमारी इज्जत बाटे। अरे ननद रानी। हाँ तो और कहा, मैं नहीं मनाई है, गोरू ओरू ना होई। अरे ननद रानी, अरे ननद रानी, तो फाटे लग का? केस अचानक पहुँच गयो, ना फोन ना फकड़ा, बतउबो ना केहू की आवत हमार घर दुआर आई, हम चाहे जब आई, चाहे आधी राती आई, चाहे सवेरे आई, चाहे जब आई। जा हो, गोड़ रखा हमरे भौजी के। रखा थाई। बढ़िया करू आई गयो। अरे हे, हे, हे। तो तोहका कह रहा गोड़ रखा दीदी, गिरावट ना कह रहे हैं। हाँ, रखता तो हई। हमार बेइज्जती करा दे पूरा माईवा। एक काम करा, ठंडा नमकीन बढ़िया से खोल के दा, हमार बेटी घामे में थक गई बे। हाँ, बहुत ज्यादा थक गई है। जाए के रखा, गिलास लावा। हाँ, गिलास। गिलास लेके आवा, टेंशन नहीं ला, ठंडा मंगाई 2 लीटर वाला और नमकीन मंगाई आधा किलो। कै लीटर वाला है? 2 लीटर, या देखे, या लिखे 2 लीटर। कहते नहीं 5 लीटर वाला है। कै लीटर वाला है होई? 2 लीटर है ना? 2.5 लीटर है। हाँ, दा खोल के दा, ठंडा दोनों जन के पियावा, नमकीन खात जा, एकदम जो ना करेजा जुड़ा जाए, ओकरा आराम करत जा, तब पनीर पूरी कुल चीज बनवाई थे। बनवाए ना है भाई। अरे भाई, तुसे जौन चीज खाबू वही बनवाऊ। अरे नदी गाड़ू, हम अपने घरे से खाए के ना निकल रहे, हम सोचे हुई चलब नैहरे में खाबे आपन। जानता हो ननद रानी, हाँ। तू आई बाटू जब से ना, हम कहे तनी खुशी होता, तनी खुशी होता ना, हाँ। हमार मन करता तो वही का को बनाए खियाई दे। नमकीन सही में? नमकीन दा, नमकीन। अरे हे, हे। तू ना खा, रिश्तेदार खइहैं। ले हाथ में पहले। अच्छा बिट्टी, एक बात बतावा। हाँ, बतावा। जौन तार भौजी हईन, हाँ। तोसे लड़तीन झगड़तीन त नाही? खा जा, खा। बहुत लड़त ही। अरे हे, हे, मैं तो चप्पड़े निकाल मरबे आई हुई दुताई करे। अरे हे, ननद रानी आटे। हम तहार बड़ाई करत हई, बुराई नहीं। सुन लू। हाँ, करे रहा, करे रहा। चला ठीक बा। हे, हाँ। रच के तू हमरे साथे घरे में आवता। का घर में आई? अरे रच के आवा, कुछ काम बा तोसे। कवन काम बा भाई, ही बोला ना। अरे तनी घरे में चलबा ना, तोसे पूछे उछे काहे जो नहीं, सब्जी में काव काव आए, काव को नया, पनीर पूरी कुल मंगाई ले, यही लागे ननद रानी बड़े बढ़िया खातिरदारी के दियो, तना दूर से घाम में माई यही। अरे नदी गाड़े, तोहरे कुछ ख्याल ना रहते, हमार भौजाई के देख, उ पूरा ख्याल रखे बाटे, काव हम खाइत, काव नहीं खाइत। तो पूरी बाजार से ना बने के आवत, हियाँ घरे बने जात है। अरे हाँ, लेकिन अपने के कड़ुक तेल खत्म बा ना, मट्टी के तेल में छाना है। तो का कहो हो? अरे जवन पावा हम छान दहन कुल खाए ले ही। स्वामी रख के मेरे साथ ही। देखा हम अंदर न जाओ, हमार बहिन आए बहन के लगे, हाँ। बैठे बोला बतिया। अरे 2 मिनट ननद रानी के समझाए के आइए, का को बाजार से मंगावे हाँ, खूब अच्छा अच्छा चीज मंगाओ। हाँ, चल, चल। हाँ, चल, तो चल। नमकीन खात रहा, हम आवत हैं, हाँ? हाँ, जा निकर। चल। चला। आओ। कहो हे, हे, ज्यादा ना बड़ बड़ जिन बोला हमरे भौजाई, समझ लू। तहार तारीफ करत रहे, तहार बुराई नाई। अरे हम जानत है कौन तारीफ तू करत रहू। हाँ, अच्छा कहाई त बहुत बुरा बाटे ई इनका। अच्छा कहाई त बहुत बुरा बाटे। देखा ये रचे कमे खाओ बता देता, समझू जौन आवे ना पहले हमें खाई दू तब खाऊ। तू अकेला ही खाबू का? तोसे बातें करब बेकार बाटे। हाँ। झाड़ू नहीं बहुरो। का भा? हाँ? झूठ बोलत रहा? अरे माई हो। झूठ बोलत रहा, का कहत रहा? हमार बहिन आवत यहाँ, आवत रहिन तोहार बहिन बहाना से जौन है, हमका भेजा ठंडा लियावे रे, नमकीन लियावे रे, हमार पैसा 50 रुपया खर्चा भवा है, तो कोई अरे मैया हो। छोड़ब नहीं। अरे माई रे, अरे मैया। नदी क्या नहीं तो? छिनराऊ चोराऊ। हमसे झूठ बोली, मेहरारू झूठ बोली। अरे माई रे। हाँ, मेहरारू झूठ बोल रहा। झूठ बोल मेहरारू से, झूठ बोल बा। गलती क्या है? तोरा कहा था तोहार बहिन आवत यहाँ। एक काम करा, जा जल्दी से ठंडा ले आवा, नमकीन ले आवा। हमरे लगे फोन करे रहीन। अब बतावा, हमार बहिन आइन, हमरे लगे फोन करी, तोहरे लगे फोन करी? और रोवा जिन, समझो, हमार बात कान खोल के सुनी ला। तोहार बहिन जब तक हियाँ रही, तब तक एक्कौ चीज बढ़िया बढ़िया खाना बने ना। कहूँ खिचड़ी, कहूँ सूखा रोटी, कहूँ चूल्हे न जले, जाने? अगर जई दिन तोहार बहिन रही, अगर कौनो सामान बढ़िया बढ़िया लियाई दे, हाँ, अपने बहिनी खियाया, तो तोका भारी ना भारी। अरे माई। अरे आई यहाँ चालाकी, मेहरारू चालाकी। हमका छोड़ दे, जैसे काम वैसे करब हम। हाँ, अगर बाजारे गया, एक्कौ सामान लेके आया, तो जान ले तोके जिंदा छोड़ब ना, हमरा साड़ी, साड़ी पहिन लेब चले, लेकिन तोके मोरी ना उठे, जाने? हाँ, रोत हा, का करे, का करे रोत हा? हम कहते जैसे तोहार बहन वैसे। किस तोहार बहिन हमार बहिन है? तोहरे बहिनी में हमरे बहिनी में फरक कहाँ है? तोहार बहिन देखो मुँह उठाए के निकल आई, एक ही मिठाई तक ना लिया। और हमार बहिन आवत ना, तो पता नहीं काव काव लइके आवत। छिने राहू। चला ना हियाँ, पी, पी, फी, पी करत हैं। आए बाटे भतार गाड़ी। तोहर हुईं बहिन बैठी है और बहिनी के ननद आई बाटे। काउ कहिहीं उन्हें सुनही तो, हाँ? काउ कही से चाव दोनों निपुर जावा तू, बता दे। हमका मार तो बे, हम सब जनवाइ देब। अगर रचकौ बात गई बाहरे कि हम तोका मारे गरियाए, तो जान ले हम तोहर का हाल करब। तू बस जानते ना हम कौने मेहरारू है। जात है बाजार से अपने बहनी के लिए पनीर, रसमलाई, रसमलाई लेके आऊ। रुका, तू ऐसे ना मनबा। अरे भाई हो, अरे भैया रे, अरे भाई हो, छोड़ दे। अब बोला, जावा पनीर लिया। हाँ, हाँ, हाँ। स्वामी, स्वामी, पनीर लिया जावा। हाँ। पनीर लिया हुआ? ना जाब। नाही लिया ना जाब, तू जौन कहबू हम वही करब, हमका छोड़ दा। मुंह बंद कर, मुंह बंद करा। हाँ। बंद कर, हाँ, एक्कौ आवाज बहरे आवे के ना चाही। हाँ। अगर एक्कौ आवाज बहरे आई, तो ऐसे गटई दबाई दे, मर जाबा तू। हाँ। बताई देत हई। आई बाटी भतार गाड़ा, अपना तो आई नहीं है, ऊपर से अपने नंदी को लिया के आई बाटी। अब हम 4 बजे रात उठी, बनाई, खियाई, माजी, धोई, पूरा काम धाम करी, मारे हम एकदम जो पिया ले, और ऊपर से ए, अरे भाई हो, अरे मैया रे। तू तो सुधर फोड़ डाली हम। अरे मैया हो, अब तो छोड़ दा, एकदम मार के भरता बना देबू। मार के तोका ना भरता बनाई के ना तोहरे माई बहनी खियाई देब, जाना? चला बहरे, बहरे चल, एकदम नॉर्मल हो, नॉर्मल। जैसे लागा, ऐसा नॉर्मल हो, जैसे लागे कि तोरे साथ कुछ ना है बाबा। हाँ, हाँ, एकदम अच्छे से, अच्छे से, हाँ, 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 चला। आई देखा रची, दूनौ जनी गजब जोन है, बाएं दाएं होइके सोवतिया हैं। उठ, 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 उठ। उठ जा, उठ जा। का? रात के सोवे लागत गऊ। अरे नदीगाड़ू, 4 बजे के निकरी है, पैदल ही आवत ही, समझा? आई मनई है ना, और क्या है, जानवर होइहीं का केउ? अच्छा, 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 अच्छा। अच्छा भौजी, समझा दे भाई एक अच्छे से, हमार पसंद काऊ है, हमार नाई पसंद काऊ है। अरे ननद रानी, तू एकदम बेफिकर रहा, तोरे भैया के ना हम एकदम बढ़िया समझाई देहे बाटी। कहो स्वामी। हाँ, हाँ, एकदम समझ गया। हाँ, तोहार काव पसंद है, उहो लेके आओ, ना पसंद है, उहो लेके आओ, जौन फेवरेट हो, उहो लेके आओ, जौन ना फेवरेट हो, उहो लेके आओ। हम कहे हमरे ननद रानी के एक्कौ सामान छूटे के ना चाही। का स्वामी? हाँ, हाँ। हाँ। बहुत बढ़िया समझायो, जो समझायो, ओका हम जानत ही। हाँ। नदीगाड़ू हे, पहले हमरो बात सुन ले, हमार भौजाई बाटे, ओका हर एक चीज याद बाटे, हम काव खाइत, काव नाहीं खाइत, लेकिन तू भुलाइ गए, हम तार सगाई बहिने, तू भुलाइ गए, हम उनकर खून ना होई लेकिन। आ स्वामी, हाँ। तोका जितना बढ़िया समझाए बाटी ना, हाँ। ठीक उतना ही बढ़िया करा, नाहीं तो जानता है ना, बिना मसाला के सब्जी पउबा। ठीक, ठीक है, जा हाँ, ले आई। हाँ, जा लेके आवा। हाँ। और हमार बात ध्यान से सुन ला। हाँ। आधे रास्ता जाया, वहीं से लौट आया। तोहे कुछ लेके आवे के नाहीं ब्या। ठीक है, ठीक है। हाँ, स्वामी। हाँ, जाते हैं। जा। जाते हैं। मंचूरियन राइस ले आए रे। ठीक है, ठीक है। बढ़िया से जाया और बढ़िया जल्दी से लेके आया, हमरे ननद रानी के फेवरेट वाला सारा चीज। का रे भौजी, तोका कुल याद रहत, हम काऊ खाइत काऊ नाहीं? आए, हमें याद ना रहे, नान्हिन के रहू हगाव शौचौत रहे, तार लंगोटिया हर 2-2 मिनट पे चेंज करत रहे। ई तो एक बैगे जवान होइ गयो, तार भैया लड़की उड़की खोज के तार बियाह कइ देहेन। हाँ, अच्छा कुल मंगाए हो ना जौन जौन खाई थी? सब मंगाए, तू फिकर जिन करा जानू, बेफिकर रहा। उ तो हइये बाटे, तोहरे हाथ में कौन चिंता ले वाली बात बा? का रे बिट्टी, कब आई है? अरे बाबू आ गए। अरे हे माई, ज्यादा माई जिन बना करा, तोहका जब कही आराम से गोड़ रख ले, अगर हमरे बाबू हन हे, और देखा बुढ़ाए ते इनकर हड्डी उड्डी काम ना करते, लेकिन तू माई ज्यादा बनत हू। तू हिन तो कहे रहू, केहू आई बाहर से हमरे घरे तो गोड़ छुई लिहू। अरे जेसीबी भाई, उ पलट देत बाटू। ए नहिन तो कह रहन गोड़ छुई लिहू। जैसे तोर सहूर वैसे एकर सहूर सिखवत बाटी तई। बाबू जनबा ना, उ अपने माई के परी बाटे, ओकर माई जैसे है नु छन्निया, वैसे उ बाटे। तो से सही होई। ओइसे ननद रानी एक बात कही, तुहू बाटू एकदम उठल्लू चूल्हा, मतलब कि बहुत संस्कारी बाटू, तोहरे अंदर संस्कार कूट कूट के भरा बा। और इतना ही ना, पढ़ाई लिखाई में तो इतनी तेजियाँ है ना, इतनी तेजियाँ है कि दुइ चार बेटहना फेल कइ देही पढ़ाई में। ए, बकवास न करा, पानी नहीं पियोगे? पानी, दाना, नमकीन कुल करवाई देहे। अब अपने मनसेधू भेजे ही गहन बजारे से, सूरन लियही बड़ा बड़ा, पनीर लियही बड़ा बड़ा, कोहड़ा लियही, तो बनाए के ननद रानी खियाऊ। पनीर का होया? पिछवारे भाटा फरा है, ओके कलौंजी बनाइ दिया। देखत हो भौजी, का कहतन बाबू, दोबारा आवे के मन नाहीं कहते ही खातिर। के बोलावत है, रोज पहुंची रहत हूँ, हाँ? हे बाबू हो, हाँ। जौन राम लखन हन, उनकर बेटौना है, जौन नाम शिव है, हाँ। ओकर बियाह इनसे करवा दी का, एकदम जोड़ी जमे? अरे बे ना, उ सर बेवड़ा है। बेवड़ा है? अरे सुधार लेई, देखत ना केतना तेज बाटिन चंठहिन। जब तो ओकर से एक सुधार देत ही नहीं, तो ओकरे बेटौना सुधार कौन कौन बड़ी बात है? वैसे भी ना गाँव में 10 लड़कियाँ पटाए बाटे है। हे सुना, 10 लड़कियाँ पटाए, 20 लड़कियाँ, सब छोड़ा, तनी अपने ननदिया के संस्कार सिखाई देवा करा कि पैर जौन है ऐसे छुआ जाथे, सबसे नमस्ते किया जाथे। अब तू तो एका ऐसा ही जौन है शौर सिखाई दे, उठाई टांगे ऊपर कई दे। हाँ, ओका कुल रास्ता में शौर सिखा रहे, लेकिन हमार नाकी एकदम कटाई पे लगी है माई। ए, कुल छोड़, तोर ससुर जी तोहे सतावत ना ज्यादा? अरे बाबू, तोहे काव कही, एकर महतारी जौन बाटे ना, लंपक डाइन यहाँ ही, हमेशा पतोह हे लेके आओ, पतोह हाव लेके आओ, और बर्तन धोई दे, चूल्हा कई दे, हाई कई दे, हम तो एकदम परेशान हो जाए थे। एक आध दिन सोवत रहे, तकिए के दबाए मुंह ओकर, अरे चुप। मर जाए। हाँ बाबू सही, लेकिन एकर वीडियो जाके बताए दे। कुछ ना बताई। जेका ई भतार गाड़ी ने परेशान कई दे। का कहू? हम कहे कि जेकर ख्याल हमार बिट्टी ना रखी ले। हाँ, उ तो है ही। कहत ही ननद रानी, अंदर चला, तोहर तनी और खातिरदारी कुछ कई दे। ए, तही बैठी रहो रे, हम जात ही। अरे, हुक लिया, चला, चल। जा, जा, पानी नहीं पीलता तो आराम कर, पटी जा। ए बाबू, आराम जिन करे, एक काम करे, जौन चौरा है ना, कब बीन डाला, बहुत किरवा बाटे। बुढ़ावती दाएं, ये कुल काम करी अब हम। बैठे ननद रानी। हाँ, बैठिए। एक बात बतावा, तोहरे अंदर लाज शरम नाम के चीज बा कि नाई बा? के लाज शरम? जब देखा तब मुंह उठाए के जौन है नैहरे पहुंची रहबू कुकुरियन की नाही, तोहे का लगत है कि यहाँ तोहार नौकरानी बैठी, यहाँ लकर लकर जौन है आइ जाबू चापई बरे, सोचबू कि जौन है ससुर आपन छोड़ दे, हुआँ काम धाम करे पड़ते, नैहरे में चलते ही आराम से चढ़रा मार के खाबे खूब। हाँ, ते और का, पूरा गर्मी भे हियाँ रहबे और बैठ खाबे, फिर ठंडी में अपने घरे वापस चली जाब ना हो। ठंडी में अपने घरे वापस चली जाबई। अपना त अपना वहाँ अपने नंदियो के साथे उठा के लेके चली आइन। मनई कहत रस्सी जाते ओकरे साथे साथे पगहाउ जाए। बड़की आई बाटिन। हियाँ ना तोका बनाओ खियाओ हम ना, जौने गोड़े आई बाटू ना, उहे गोड़ उठाई के वापस अपने जौने ससुरे चली जा। और जौन सोचत होबू ना कि तोहार भैया गवा बाटिन तोका बरे नया नया तोहार फेवरेट डिश लइही ना, तो ई कुल गलत फैमिली में जी रहा। तोहार भैया ना तोहे कौनो डिश ना लइके आई। ओ नदी गलू ना रास्ता से लौट गई। उनका इतना मारे, इतना मारे है ना कि वो सांस ना लइ पाने। उनका समझाए दे है, बेहतरे कूटे है, बेहतरे। अरे हे, हे भौजाई हो, भौजाई खात पद में रहा। देखा मऊ आई अपने नैहरे, हमार घर दुआर आई, हम जन्म ले ही। और हमार बाबू और हमार भैया बाटे, उनकरे कमाई से हम खाबे, तोहरे कमाई से ना खाब, समझो? हाँ, तो जब तोहार नैहर रहन तब रहन, अब तुहू अपने भतारे खिए चली गई बाटू, त हमरे दुआरे रोज रोज तोहका पहुँचे के जरूरत ना है ना। अब आज जात यह ना, 2-3-4 साल के बाद ही हमरे दुआरे देखाओ, हमरे डेरी दोबारा देखाओ जिन, पहिले बताए देते, निकल जा अपने ननद लगे, निकल हियाँ से। अरे हे, ऐसे थोड़ी ना होतई। अरे अपने भाई बाप के कमाई खाबे। अपने भाई बाप के कमाई खाई, भाई बाप के देहे हऊ का गाड़ के रुपये जौन तार भाई बाप तोहई चपई ही? के चपई ना, देखा मौही जन्म ले ज्यादा हमका ना बकवास जिन सुनाओ, हम ज्यादा सोवे खाने ले आओ टाइम से। सोवा वो जिन, सीधे सीधे समझावत ही ना, चली जा हियाँ से, नाहीं तो मार के हियाँ से भेजब तोहका। हे, अपने भौजी के लिए निकला हियाँ से, निकला, गेट आउट। जात है, इतना उतलहली मत मचावा। हाँ, तो माई का करे, चली आओ मुंह उठाए के, हाँ? जब जानत रहो कि तोरे भौजी खुदे कदर नाई होत उनकरे नैहरे में, तो तोहार कदर कहाँ से होए? ए नहीं, तो मुंह उठाए के चलत है, इनका तुम चला, चला हमरे भौजी भैया खिए। हाँ, तो अब देख लू ना कितना खातिरदारी भवा। अगर तोहरे अंदर रचको शर्म नाम के चीज बची होई ना, तो गत्ते निकल जा। अरे हे चल। निकल जा, निकल जा। आइन बड़ी भतार गाड़ो, सोचिन भौजी खिए चलता ही बढ़िया आराम से चड़रा मार के पसरी रहबे, भौजी बनइही खियइही, सारा काम करही, हम तो आराम से आराम करब। लेकिन भौजी ऐसे थोड़ी ना आराम करे देही, भौजी तो का 1 मिनट न रुके देही। जब भौजी अपने मनसेधू के नाई भइन उनका कूट दिहिन, तो तू कौने खेत के बथुई हो, तोका तो 1 मिनट में उचार के फेंक देब।